हाँ भाई। ये बहुत सही है, चल रहा है, एका 55 नहीं, एका 60 दे दीन जाए का? हाँ। 60 ना, 65 दे, उ चपान चापा के ना। अरे माई हो। मार सारे। अरे। जाने भैया, केहू देखात नहीं यहाँ यार, घर वालेन। चलते लिया के लौंडोन का चलित बगियो में तासे तास खेला जात, का करा जाए? तास का खेलब, हमरे बहुत भूख लाग गया। अरे यार, तोरे भूखे भूख लाग रहा, जा बना तब भूखे भूख लाग रहा। का दिन लौंडन का लिया चला, वही बगिया में खेला जाए कुछ यार भैया यार, तबो मारे ना भैया। हाँ, लौंडो मिलिए ना। तो फिर घरे चल के देखे ही पड़ी। हाँ, चला, वो देख ली तू तीन जने का। चला, एक काम करा, घरे भी देख लीन जाए। हाँ। और ओकरे बाद लेके चला जाए, हुआँ तास होए फिर। हाँ, तासे, हाँ, तास होए, चला, आवा, चली। चला, आवा। आवा। चला, हाँ। चला, घरे देखा जाए। आवा। आओ भैया फुलतानी। क्या हो? बोल रहे सुपारियों को बना लेते। अरे यार भैया, गरमात है यार, सोवे तू सब जने पड़ा। चला बगियन सगियन कुछ यार घूम टहर के उठे नहीं। कहाँ चली यार भैया? अरे यार, आओ चली बगियो में आम साम खावा जा, ना बैठ के कुछ देर जुए खेला जाए यार। तू सब जने ये गर्मियों में पहुड़ा है यार। चला फिर आओ, का बताई, चला भैया, नींद नहीं आवत। हाँ। गरमात है ये, चलाओ चली। हाँ, चलाओ चली बगिया मुँह में, तू सब जने यार बेमतलब का बैठा है। चला। चला। अरे धीमे चला यार, काहे इतना जोर भागा जा? अरे यार भैया, भागत ना है यार, धीमे में चलते ही। कहो। हाँ भैया। गड्डी उड्डी ले है ना भैया? अरे यार फुलतानी यार, गड्डिया तो लीने है यार, का कहा क्या चलते हैं नहीं यार। चला, खेला जाए, का करता है? चला, नौचा बिछा लेंगे। हाँ, वाह। नौचा बिछा लेंगे, हो जाए। हाँ, ठीक है भैया, चला। हाँ। खेला जाए का तो बैठ के, जहाँ हाँ, वो का? जाए। ये साफ तो नहीं दिखा था। यहाँ तो यार रोज खाला भैया। भैया, वो खेतों में खेले क्या है, वही। हाँ। चला ठीक है भैया, वही खेतवा में देखा जाए ना, यही कतो जगह गड़हिया में चली का वही भैया। चुप रहते हो, गड़हिया में मार देखा था वही बहावा बा, कहाँ सोच तू बताया। वो गड़हिया में चला, आगे सुधारा है, खेतवा में चला जाए। चला फिर ठीक है भैया। सही रहे। चला, और का? नौचो ले आए भैया, नौचो ले बैठ के बिछा के खेला जाए आराम से। हाँ। आओ का, चला फिर। आओ, ऐसे उतर चला, ऐसे। आओ, आराम से चला। देखा गिरा जी ना। हाँ, पकड़ ले आराम से, आओ भैया। आवा। फुलतनिया। हाँ। ए नौछवा बिछाओ, ये खेले होई। अच्छा, ठीक है भैया, निखारा तैयार। हाँ, निखार बिछाओ। ये बिछाए भैया? हाँ, ये बिछावा। अरे का साफ कर लेता नहीं के यार, नहीं माटी लग के। आवा, कुन ना लागे, साफ है, आवा यार, पक्का तक। बिछावा है। हाँ, आवा। ठीक है, बैठ, चला। आवा, बैठा जाओ, बैठा, पैसा वैसा डावा आप, आप। पैसा? हाँ, डावा। भैया, मोबाइल में बा यार। मोबाइल में, हाँ, चला भाई, भेज दे, हाँ, के उपला के। ठीक है भैया। हाँ। बैठी? हाँ, बैठा, और का करबे? ठीक है, बैठा। फेंका, फेंका। ले काटा। पैसवा में डलबे तबे होए के कैसे खेलबे? हाँ? पैसो देत है, चला, पहले बता। नहीं, पैसा डाला है मत। देखा, जुआ पैसे पैसे होता है। हम तो ये डालत है पैसा। हाँ, ऊ का? ले, हमार गोइया के है। ठीक है, मार दीजिए। चला। हाँ, दीजिए ना, तो ये हम तो है। हमार तो हो गया। हाँ, बस। ए आवा। ठीक है। चला। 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 चल भैया। चला। चल भैया, चला 1 रुपया। गोइया तो है यार। तो हम देखे दे यार। गोइया फंसाए अब के। जाने? फंसाए तो चला, एक दांव चले गए। एक दांव चल दे यार। चल, 1 रुपया से हमरो काउंटर है, चल। चल, चल, देख, चला देख, भैया, देख। माऊ आए। ना भैया, हम ना आए, ले लो। देखे गोइया, पहले ना। बस ठीक है भैया। यार देख, हाँ, हाँ, दो चौकी आ गया। बाटा, बाटा, 2 रुपया पाए भैया। बाटा, बाटा। हाँ, 3 रुपया पाए। तीन पाया भैया। चलो भैया। अब की ना फुलतनिया फंसावा जाए। हाँ, फुलतनिया फंसाए हुए काहे घबरा था। चल भैया, चले। भैया, मऊ चले। गड्डी जात है, लेकिन देखे ना। हमरो तो कुल ना आया भाईवा, का करी, जाए दी यार। एक काम करा। भैया, छोट बड़ा कर ले, हम तू, मैं तू नहीं है ही। जाए, जाए, आपकी जाए। भैया, हम पाए। हाँ, अगली बार। हाँ। भैया माथा पट गया, माथा वो होगी ना। हाँ, 1 रुपया बढ़त रही दोस्त। बस 1 रुपया में डाल दे। हाँ। चल भैया। तनी के अरिया बगलिया देखे रहा, नाहीं घरे वाले आ जाइए, चमड़ी निकोल लेंगे भैया। अरे तनी देखे रह जाए। हाँ। घरे वाले सब तो चल भैया, चल तो आया। चल, हमारा 1 रुपया से बंद हो गया। 1 रुपया से बंद है? तो ले, हम 2 रुपया चल दीन। ना चले यार भैया, यार, ये तो पत्तवे नहीं आ जावत है कुछ समझ में। चले भैया। चले? बस भैया, चले रहा। चल ठीक है, हम हो गए। हम दू जने रहे? हाँ। बातें कुछ ना है, लेकिन एक अबहीं गिराए के मारे के पैसवा छोड़ ले। हाँ, वो का? हाँ। चल भैया, चल, चल। दिखावा सो करा। देखा। दुई बार रास्ता। घर में कैसन भवा यार ई? एक काम करा, एक मार के पैसा छोड़ा जाए। अब ताश बंद करा जाए। हैं? हाँ यार। मार पैसा, मार पैसा। नहीं, भाई, खेल ले, खेल ले, जाए दे, कौन? तो यार, वो होता, तू पाओगे, तू लइ गया, हम पाओ, हम लइ गया। पीछे रहे, बाकी हम रहे। पाए रहे भैया। यार, हमरे में तो होते नहीं है, पत्ती है यार, भाई करा, चल हम ले यार, 200 से काउंटर आए, बंद दिया है, चल। ठीक है। आओ, बहुत सारे रोइया करता है, आपकी लामत बताई तिनका हम। आए 200। बेईमानी करन तो ठीक ना है। बेईमानी करिए तब के लिए उठा के दऊ मारा बिन बता। बस देखत है बेईमानी बहुत है यहाँ सब। चलो। का चाली है भाई, चला। का करे आओ, आ यार। चले यार भैया। चला ले, ले, मऊआ आई के। या 400। भैया, 400 मऊआ आई के। ले, हमसे पैसा ले भाई कर, हमसे पैसा। हाँ भाई, वाह। चला। ले भाई, ले, इहो ले। या। सो कर भैया। दो ही ठीक है। दिखा भैया। या। हाँ भैया। भाई, भाई, वाह। भैया, तू बेईमानी करता। बेईमानी ना, बेईमानी करता या, बताओ। ये गलत बात या, हट जा, ये हट जा। मारा सारे फाड़ के बहुत मारा जाए, हाँ। हाँ? बेईमानी कौनो पैसा ना हुआ भाई। सब अपन पैसा है। हाँ? देखा, फिर से बांटा, फिर से। ना, ये हमारे सब आता है। ना, फिर बांटा। ये भैया, देखा, यार, अगर बेईमानी करया, नहीं भैया। तो सुलह समझौता न होई। बस, हाँ। सुकून न हो भैया, आराम खेला बस, हाँ। दिक्कत ना, टेंशन ना। हाँ। खेलत रहा आराम से। चला, हम आए हैं, चल। चल भैया, तो हम आओ, मैं 200 हम आए हैं। हाँ, बस ठीक है। मऊ आ गए हो। चल भाई, तो चल। रुक भाई, रुक। आए भाई, 200। 200 काउंटर है भैया। 400 चाल होई गई? तो हम 400 चाल ना चलबे भाई, हम चला गए गड्डी। चला, हम आए 400। चल भैया। वो चलते गड्डी। चल भैया। दिखाओ, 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 सब ये दिखाओ। भैया, मऊ आए 400। एक काम कर, ले हमार पैसवा ले ले, चल। सो कर भाई बा। भैया, तीन दुग्गी है। दिखाओ तीन दुग्गी। भैया। हाँ भैया। तीन दुग्गी है ना? कहाँ तीन दुग्गी है? ये गलत बात ना करे। धर पैसा। धर, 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 पैसा। धर, धर। अरे भाई। धर, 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 पैसा धर। धर पैसा। कहाँ लग भागबे पैसा? पैसा कहाँ लग भागबे? धरा। रुका। धरा। फोन लगा भाई। फोन लगाओ। तू भागबे हो? रुका। फोन लगाओ। मैं तीन दुग्गी, तो दो बेगी रही, हमारे तीन दुग्गी है। दो दुग्गी है। हमारे तीन दुग्गी है भैया, देखा पहले। हाँ, दिखावा भाई। देखा पहले, देखा भैया। हाँ, दिखावा भाई। देखा, देखा, देखा पहले। देखा था भाई। अरे भैया, देखा पहले। अरे, मैं तो पाए ही। बगीवा में। भैया, तो दो बेगी, तीन दुग्गी के पाए? हाँ, अरे यार, दो बेगी पाए भाई, ऐसे ना कर। अरे, तू पैसा ले आ। पैसा। धर पैसा। साहब, आई। धर पैसा। धर, धर। साला बोक बगा। धर पैसा। यार भैया, तू सब यार धर नहीं। झगड़ा। हम खेला बोला अपना जान। आज ही नहीं आया यार, ईमानदारी से खेला, धरा। रुक जा। देखा भैया, देखा। फोन कई दे। हाँ, तो ठीक है। भाई, भाई, रुका दे। हाँ। अरे भैया, देखा, चल, चल, भाई, चल। बड़े बड़े तोहरे पैसा लइए, हमारे पैसा लइए, का हो? भाई, सब सही। कहो भैया। या फोन कर। हाँ, फोन करे, हाँ, ठीक है। भाई, फोन कर दे। साहेब उतरा। हम तो उतर गए साले। अरे उतरत ही साहेब, काहे गर्रात है? कहत ही? हाँ। वो सारे जौन, हाँ। हाँ। यहीं पिछुआ के लोकेशन देहे रहेन है। हाँ, यही बात है, ये सामने जंगल दिखाई देता है। कहत ही फिर? हाँ। चला आगे पिछुआ देखी जंगलवा, वही जंगलवा में अगर पाए होए, हाँ। तो वो मार मारा जाए सारेन का, वो मार मारा जाए। तो मरबे कैसे, बड़ा मारे तक आना है। साहेब, पहले हेरा, अब चला हेरा, लोकेशन एक बार चेक करा। लोकेशन चेक कर ली। चल, चला, चला, साहब, चला, साहब। चला, चला। चला, साहेब, आवा। चला। साहेब, सीधा आवा। चला। आवा। हवलदार। हाँ सर। साले जल्दी चलो ना, गोड़ करके जल्दी चलो, उसको सारे पकड़ना है ना। ठीक है सार, चलता ही। सार काट गया। अरे साहेब निकल गया मुँह ना, साहेब काहे का मारा था? सर। हाँ सर, सर, अब। चल जल्दी। हवलदार, सारे मिल गया, चारों का चीज घेर लिया। घेर ले, घेर ले सारे, घेर ले। कहाँ भाग गया? कहाँ भाग गया? पकड़ सारे का। कहाँ? पकड़ सारे का। जुआरी खेलता, जुआ। अरे, कहाँ भाग गया? कहाँ? सीधा खड़ा हो। सीधा खड़ा हो पहले। हाथी शरीर लेके। सीधा खड़ा हो। साहेब, जुआ नहीं खेलत रहे हम सब। देखा था? हवलदार! ए हवलदार! साहेब, ओकर झाड़ा ला तो। पहले सुन। झाड़ा ला। हाँ, साहेब। एक झाड़ा ला, यदि मैं ओकर पैसा ज्यादा इनके देखा था? पहला पकड़ होत रहा, साहेब। साहेब, मारे लागे ना बा। अरे साहेब, ज्यादा रहा, बोलता मारा। बोला था, है? हाँ, साहेब, पहला पकड़ होत रहा। हैं? हवलदार। हाँ, साहेब। बकरी खरीदे जाते हैं, बकरी हम मेला में। बकरी खरीदत हैं। या, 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 एक पकड़ के ला। हवलदार। साहेब, कौन ना बा? सब सारे दिखाओ। सब सारे दिखाओ। ओकरे पैसा दे दे, बात। हाथ ऊपर कर पहले। बोलू बात। हाथ ऊपर कर। ऊपर कर। हाथ ऊपर कर ना, इस दाग दे साले। क्या, क्या? ये बाइक से घूम रहे, देखा साहेब, देखा था? सब चाबी। साहेब, बाइक हमरे बात लइ जावे कर, हम तो घूमत आ रहे। देख रहे हैं? ये, इसको मेला छेड़ी। एक हमका लाओ। साहेब ले है, ओकर रात सब इकट्ठा कर दे। बड़ा घाम आई तय है। हवलदार, अब जितना के बात हुई जाए ना, पहले सब सब लोग पैसा जमा, पैसा सब ऊपर हाथ कर, ऊपर हाथ कर। हवलदार। सीधा डर नहीं लागत साहेब। ओए बे। देखा था साहेब, हाँ? पहले देख सबका मोबाइल। कहा तही? हाँ भाई, वाह। ई पतरका बहुत उछरत है, एक किनारे की जाए का? हाँ, कुछ तरह का पड़े। किनारे के दो तीन गोल मारा जाए इसे। हाँ। देख, किनारे के पाई बस, हाँ। तनी। हाँ, हाँ, बोलता है। ड्यूटी पाई, ड्यूटी पे। ना कहे साहेब। देखा था? अरे, हम साले अगर ज्यादा करोगे ना, साहेब, साहेब, हम तो तेल दे, गाड़ियाँ तोड़े जाता। साहेब, साहेब। अरे साहेब, तोका ना कहे। सीधा खड़ा हो। साहेब। गाय देव, गाय देव, सीधा उसे जोड़ दो। सीधा मुड़ कर। अरे साहेब। ओए हवलदार। साहेब ले। साले और चेक करो, क्या है? इसके पैंट में पैसा है, देखो साहब, इसको देखो। साहब, जाएंगे हम कहा रहे हैं। नशा भी करते हैं, देख रहे हो साहेब? साहब, साले दारू भी पीते होंगे साले। साहेब, बीड़ी, बीड़ी आता। साहेब। अरे राम, ये तो चल रहा ही ना। अरे साहेब साहब, हाँ। जब मैं बता रहा हूँ साले, तुम्हारी मुंह क्यों सूंघ रहे हो साले? साहेब, दारू पिए बा साल। कौन दारू पिया? ये। इधर आ, इधर आ। देखा था भेड़िया। तो चरना था, देखा तो पसीना भीग जाता है। क्या दारू ना पे? साला दारू पिया है। दारू, दारू ना पे। अरे यार साहब, मारा हो रहा है, हम कहते चेक करा पहले जो लावत है, सोना ना हुआ। अरे पैसा ना बता, रहा गया। यहाँ, यहाँ, अरे यहाँ। दिन मारा, काहे मारा, काहे मारा? ले ले। ये पैसा ज्यादा ले बाला। देखा, ये पीछे भी पैसा ज्यादा ले बा, देखा रहा। या पीछे के भी। चुरा रहा है साला। साहेब, एक बिंदिया रख ली, पिया काम आए, काम आए। तुम पीते हो? कबो कबो साहेब पी ली, का करी, मेरा वोट लगा रही था। अरे, चुरा के रखा साले। अरे, तो बिड़िया हमारे काहे ले लेता है साहब? तो अरे, बिड़िया, बिड़िया तो फिर खरीदे के पड़े हमका। बिड़िया खेल दिया, अब तो का? अबे। अरे, अब भाई फिर तू ही मारा साले। का बा साहेब? ताने रहो नहीं, भाग लेंगे तब आखिर। भागे। नहीं साहब, भागब ना। साहब, फिर ऐसा करा। बीड़िया ले ले, अब हमका सबका जाए दे। जा कैसे दे साले? पैसा कौड़ी ले ले, हमका सब नहीं आता साहेब, का करबे अब? साहेब, हाँ। देखा, हाँ। कहा तई, इन्हन से बात करी, देखी कुछ दे दे, 10, 20, 50 हजार काम होइ जाए। जब ये गरम होइ जाए, संझक चला जाए ठेका पे, पेला जाए, पेलावा जाए। साले, ठेका पे जाबे? बड़का ज्यादा ही बोला था। ठेका पे जाबे? साहेब, हमरो गट जाए, तोहरो गट जाए, तीनों जने ले ले हो। पहले सुन। इनका किनारे करा। जानता है? सुना भाई बा, ऐसन करी ना, हम इनका तीन जने चल इधर। बाहर। सीधा हाथ। अबे, इकट्ठा कहाँ होता है? और चले जाओ किनारे। जानता है? इनका दू जने के लइ जाते हम, हमू को जावे बतलावे। ई भुअरका जौन है। 10, 20, 50 हजार दे दे। आ इन्हीं जौन पतरकू हैं, इन्हीं पहले हिंगाए। ई जौन भुअरका है। सब बे। साहेब, का कही, जौन लड़का बनियानी पहिरे है, हाँ। या ई वाला, हाँ। यही से चला, ये तगड़ा बा, एकरे पास माल है, अब 10-10 हजार दे दे, साले, ओकरे पास कुल नहीं, हवलदार, हाँ, साहब। इधर आ। ताने रहा, सारे भागे ना पावे। हाँ। साहेब, चल। कहा तही? हाँ। ये बनियान वाले पास, सारे पास कुछ ना है। हाँ, हाँ, हाँ। जौन सारे पैंट पहिरे हैं, हाँ, इन्हीं माल इन्हीं के पास माल है। हवलदार। हाँ। चला किनारवा तनिक बतला लीन जा दोनों जने। हवलदार। हाँ साहेब। साले क्या बोल रहा है? अरे कहत है कि चला समझ ले, कड़वा तबै मिले भाई, बहुत मरता रहता साहेब हरदम। कहत ही? मिला तो है माल। कहत ही? हाँ। एक सारे का के लिया चला। हाँ, लिया जाता ही रहा साहेब, बात कही क्या बताइए? साले हम भी नहीं चलेंगे। साहेब रुक जा, कैसा आता है? रुका, साहेब आवत है 2 मिनट, इन्हन के देखा, खूंखार वाला। आओ, आओ, इधर आओ, चलो इधर। हवलदार। हाँ साहब। इधर आ। जरा इधर आओ। हाँ, साहब, बाटे। कहा तही? हाँ। कितना पैसा देबे चारों मिलके? साहेब देखा। हाँ। हमरे पास तो उतना ना है, 5-6 हजार ले ले, छोड़। 5000, 5000 में का होए? तीन जने साहेब, हाँ, साहेब 30,000 ले लेंगे। साहेब, और दोनों जने 20-20। अरे, हम गरीब मनई यही, अर्जुन बैठ गया रहे, तनी अरे, गरीब में रहे मनई, गरीब तो का हियाँ आ जाए, लुआ धरे का खेता, जानत ना रहा, हमार सब ड्यूटी लगी बा। अरे साहब, जानत है ड्यूटी लगी है, अब का करी, का क्यों जानत रहन कि साहब, अरे आज फाट परी है, यहाँ हमरे को पड़ गया पे। गाड़ी से आए हैं, मत पेट्रोल डीजल नहीं लागल। तो 6000 साहब देत ही, ले ले। 50,000 रुपया हमका चाहिए। साहब, 50,000 ना, बस 10,000 ले ले। फिर समझा कर, छूट जाबे, नहीं ले चल के अंदरवा बंद हो जाबे, तोरे गड़िया में नल्ली डाल देंगे। समझा करा। साहब, ऐसन करा ना। हाँ। 15,000 ले ले चुप्पे से। 15 ना, अबे समझ जा, नहीं तो डाल दे भाई। नहीं, साहब, साहब बहुत गरीब। बस समझावत ही, तू तो ऐसा है, 50 दे दे, 50 में तोहार काम एकदम हो जाए। साहब। अब ना जिन करा, ना अब की मारे लागा। 50 से। साहब, 25 ले ले। ऐसन करा साहब ना। हाँ। जा हमरे जौन तीनों मिला, हाँ। हाँ। उन्हीं के लिया आवा, 50 ना, 55,000 देवाओ। ठीक है, ई रहो, हम लिया के आओ, तई कतौ जाबे ना। नाही ना जा भाई। हाँ। हाँ, जा साहब, ठीक है। ई रहे खड़ा। हाँ, खड़ा। आवत ही। हाँ, जल्दी आया साहब। चल, ई मुँह खड़ा हुआ। अरे, अच्छा, खड़ा ही डकैती करता है, करते हैं। ये तरह करता, करता सारी लेके। हाँ साहब, बताओ। साहेब, सुना पहले। कहा तई, 70 मांगा तई, 60 पे तई भाई बा। दे दे, छूट जाबे, नहीं तो भोसड़ी वाले इतना मार मारब ना, तो हम मारब, बारी जोन ले, तू तनी है, सब सब रुक जाबे। हमका कमजोर जिन समझा, पावर है बॉडी का। इधर हो। हाँ भाई। ये बहुत सहुआ था, चल रहा है, एक 55 नहीं, एक 60 दे दी जाए का? हाँ। 60 ना, 65 दे, उ चपान चापा के ना। अरे, अरे माई हो। अरे। हाँ सर। वो देखो, हवलदार को मारा है साला। गोली मार, गोली मार, हवलदार, गोली मार, सारे का। गोली मार। रुका, आवा। हवलदार, सारे खदेड़। आवा सारे। हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? आशा होगा, विश्वास होगा कि बहुत गर्मी पड़ रही है। आप लोग अच्छे से अपना ख्याल रखना। और हमारे सभी कलाकार हैं चैनल के, जो भी टूटी फूटी होए, गलती होए, माफ़ करना। और हमारे चैनल को संतू कॉमेडी T1C channel को भाई लाइक करना और सब्सक्राइब करना और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना भाई। और वीडियो अच्छी लगे तो ज़्यादा से ज़्यादा भाई सब्सक्राइब करना। जय श्री।